ए, रुक, रुक, रुक। साले दिन दहाड़े चोर, दिन दहाड़े चोर, हाँ? अरे भैया, मारा ना। अरे यार। बहन मारी, साले चोरी हो, मुँह बान बान करता है। मुँह खोल, मुँह खोल पहले। यार भैया, जय राम यार। जय राम, बता, बता, सुनत है, ये ना, ना, साट के बहा देता है। ए लौंडे, यहाँ आओ। बाबू। अरे राम। बियाह खोपड़ी पा गया, तोहरे कुछ समझ उमझ में है कि नहीं? बाबू, हमरे सब समझ में आए बा। का समझ में आए बा? एक ताई जानता है, हाँ। हम अबकी दौड़ दौड़ बारात किहे ही। तो? जानता है, जौन अट बियाह देखत रहे, पहले दुआरे के चार देखी। हाँ। आए, फिर ओकरे बाद जयमाल देखी, अच्छा। जयमाल के बाद बियाह देखी, बियाह के बाद सवेरे तेलवाई देखी, विदाई तक का देख के आवत रहे। सब एकदम ध्यान में है हमरे, तोहका कुछ बतावे के जरूरत नाहीं है। मतलब खाना वाना, खाना ना खा जाते, खाली सीखा जात रहे। नाहीं बाबू, खाना वाना खा लेत रहे। कहत ना, उ कहावत ना बा, पहले पेट पूजा फिर काम दूजा। मारा भाग बीसर रह पर तोका हम काव बोलते ही, तू काव बोलता है? हमार कहे के मतलब यह है, हम पच्छू कहती नौता दे दे है कुल। हाँ, तो तू न दे जाबे का भाई, हम दे जाब नेवता का? देखा भाई, हम थक गए, गर्मी में दौड़ ना पाओ, तो हिम्मत ना, ना साइकिल चलावे क्या? और यह उत्तर, पूरब कहती नेवता जाए, आज दिन भरे मटाई दे तू। के हम? हाँ। बाबू जौन आटे सब कहत न, जेकर बियाह पड़ा रहा, तू नेवता दे ना जा। अरे तो आराम से जाए, हिसाब से जाए यार, अगिन बोट एक जिन जाए, आराम से जा तू। हमारे पास नहीं ना नेवता दे। तब के दे, गौनक के पकड़ ले, कोनो लौंडा लिया के चला जा, राजू देख चला आवा, उहे बचे है। जा ठीक है, जा अपने मन करा। अच्छा गुस्सा जिन, जाते हम दे आओ। तो और का कहत ही? ये डेरात है, तनिक करिए ना होइ जाए, बियाह जानता है, खोपड़ी पाई जाए। करिया हो डेरात है तू। तब घामे सीधे जाब। यह बियाहवा करत बताई का बांध दे तोहरी खोपड़ी पर। का बांधबे बाबू? अरे जान ला, खूंटा में लपेट देत ही, बांध देत ही। हाँ। खेती बाड़ी सब तोसी देखवाउब हम, हमरे बस के ना रह जा है। हाँ तो ठीक है, उहे कहत ही, नेतवा तू दे दे कुल, खेती बाड़ी तो हम बियाह के बाद कहीं लेब, तो करिए होई गोर ओसी का मतलब फिर? अब इहे चीज हमहू चाहत ही ना, कुछ मेहनत तू कैला जाए के। चला ठीक है, जाते, तोरे मोहन लागे बेकार है। जा। बियाह बिना नेवता जइहें, सिखाई जइहें। इनका सबके नाती के हम नेवता दे कहा कही, हमका दुनिया गट्टी पट्टी पढ़ावत हैं। कौन आए दुपहरियो में पड़ा है खेतवा में, गिरा है का? देखी बताई को। जियत है, मतलब त पी ले है ज्यादा। पानी है बा यार। का हो, जानत हो कि हम बाथरूम से लौटा ही। का भैया, जब जानत है ना चल पाइत रास्ता, तो का करे इतनी पी लेत है? का भैया? का करे इतनी पी लेत है? हम के ही और कहाँ जात रहे, केकर बियाह पड़ा है? मतलब इतना पी लिया तो का पता नहीं ना के है? हम दुल्हा ना भाई भैया। हाँ? दिमागवा सही है तो आज ना। हम कहाँ ही भैया? देखात ना है खेते में है पड़ा। हम ये कैसे है भैया? ए यार पागल है का तैं? उठ पहले। हैं? उठ, थोड़े पे हो तू। कहत है थोड़े पे होते दरुइया। तो हाँ, हम पिए ना बाटे भैया। तो कैसे यहाँ गिरा है दुपहरी में? रास्ता तो की बाटे। बाबू हमरे भेजे रहने यार, का तो हमका, हम कहाँ जाते हैं भैया? कहाँ जाता हमका का पता? कहाँ ता घरा है? हमका ना पता भाई। ये यार, तो कैसे जाबे ना पता है? एमा का लेना है माँ? हैं? रुका, चेक करे के पड़े तोहका। एड्रेस वैड्रेस तो आप पता ही नहीं ना कहाँ है। नेवता बांटे निकले रहा का? अच्छा, हाँ, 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 हम नेवता बांटे निकला ही, नेवता। सही कहा था। पर भैया, हियाँ कैसे आई गए हम यार खेतवा में? हम थोड़ी देखत है, हम तो देखे तो पड़ा रहे हैं। अच्छा। ग्राम चौबेपुर तिगुड़ी। हाँ, हाँ भैया, हमार घर चौबेपुर तिगुड़ी बा, हम नेवता दे जात ही। जेके बियाह पड़ा बा तो ही ना, दूसर के बा, मना मजन लिखा है। नहीं, हाँ, हमारी नहीं, हमरे बियाह पड़ा है भैया। ऐसे नेवता बाँटत बाँटत निपुर ज्यादा बियाहो न होए फिर। अरे यार भैया, हमका लगा हमरे चक्कर आ गया यार, हम समझ न पाए कहाँ जात है। चला उठा, अब तो चला जाबे ना। हाँ भैया, ये तनिक पनिया दे दे, पी ली दुइ घूँट, मुँह धोइ ली। ले पी ले। बस करा, अबे हमार पेट खराब है, बार बार आवत जात हुए बचाए रहे। का बा भैया? लैट्रिन वाला पानी आ जौन लग जाई थे। अरे यार, तोके बतावल चाहे कि यार पियास है तो बतावत है। इस तो तोका जियाए है, अबे बतावत है हमका कब होता है। ले थोड़ के और पी ले। नहीं, रहे दे, हम जाते कतो खरीद के पी ले। बहुत बहुत धन्यवाद भैया, जौन आग बचाए ले। थोड़ा उठा दी साइकिल ये। नहीं, बिना बियाह मेहरारू हमारे वैसे रह गया। उठा। ना देखे हो, तीं पड़ा रहता, निपुरिन जाते हैं। अरे भैया, तोहार बहुत बहुत धन्यवाद भाई। वो तो शुक्र मनाओ, थोड़ के बचाए रहे, मैं बार बार जाए पड़ता है ना। अच्छा। नहीं तो बेहोशा रहते हैं। भैया, हमार तोहार कोनो चीन्ह पहचान नहीं ना, पर तू हमार जान बचाए है, तू नेवता लइ ला आप, जानता है, तू आया जरूर भाई हमरे बियाहे में। भाई देखा, कब है? अरे यार, काट देते भैया, ले, ये जान ले कि 10 मई का बारात जाई। भैया, हम आ नहीं पाउब 10 मई तक। काहे भाई? देखा तो है यार, माँ मूड़ मुड़वाए बाटे, बार हइये ना हुआ, अब तोरे की हँसिया सब। मैं हँसिया ना यार भैया, हमको बतावे लायक तो रहा कि जौन है नहीं भैया, हमार जान बचा रहे हैं, गिर पड़ रहे जौन है तो चक्कर आ गया रहन। अब फिर देख ला के तोरे घरे लड़की उड़की होइहैं, हँसिया जिन, बता द्या। हाँ, ठीक है भैया, तू आया जरूर है। हाँ ना, हमरे मुंडाई फंसा है। नहीं भैया, चल तो है। चलो ठीक है, जय राम। हमका लाग कि आज कतो नेवता न दे पाओ। चला पहुँच तो गए कम से कम इनके घर। ये साइकिलिया वहीं। अबे, रुक, रुक, रुक। साले, दिन दहाड़े चोर, दिन दहाड़े चोर, हाँ? अरे भैया, मारो ना। अरे यार, मारी, साले, चोरी हो, मुँह बान बान करता है। मुँह खोल, मुँह खोल पहले। यार भैया, जय राम यार। जय राम, बता, बता, सुनो, खाइए ना, ना, साइड के बहा देता है। यार, देखा, नाराज ना हो भाई। अबे यार, परसों यार, पता है यार, घर में घुस गया रहने चोर यार। और जानते हैं यार, 5 किलो बटुआ रहन पितरी वाला। हाँ। उठा लइ गया। अरे यार, पहले तो का जौन आते पूछ पछोर ले जाए, तुरंते आए बात गदा गद, गदा गद जैसे नगाड़ा बजावे लागे यार। यार, हम देखा, जब हमारा बटुआ चोरी होइ गया ना, तबे हम सोच लीन कि पूछब पछोरब ना, चाहे जे आए, पहले हुरी देब, ओकरे बाद पूछब के है। बैठा, बैठा, आओ। यार भैया। हाँ भैया। हमरे एक बात ना समझ में आए। का ना समझ में आया? साथ देहे है, बताओ तो समझिन में ना आया। यार देखा, सब रिश्तेदार आवत हैं। हाँ। तो मुँह खोल के आवत हैं। अच्छा। अब तू आया यार, मुँह बांध के आया। अरे यार भैया, देखा था कितना तेज घाम है। हाँ, तो घाम से यार मुँह बांधे से का मतलब है? अरे यार भैया, जानता, हमार जौन आटे बियाह पड़ा है, आई नेवता दे। कहो बियाह पड़ गया तो है यार? और का राजू, 10 मई बारात जाए। अरे यार, बाबा पूड़ी खवाया यार। तो यार पूड़ी खवाया यार, तू तो हियाँ हमका जौन पाना बड़ा मिलाए खवाए दे यार। यार देखा, नाराज ना हो यार भाई, जानता ही ना है। नाराज हम ना होत ही। असल में यार जानता है, हाँ। पूड़ी यार खाए अबकी लगन में यार, ज्यादा ना खाए, एक ही दिन खाए, लेकिन मजा ना आया यार। अबकी तू बनवाया ना, तो एकदम जान ला वीआईपी पूड़ी इतनी बड़ी बड़ी वाली बना था ना, वह बनवाया। बड़ी बड़ी मारा गोली। हाँ। अपने एरिया में इस तरह के बारात न गए हो, न केहू प्रीत भोज करे होइहैं, जानता, बहुत बम्पर करे यही पार्टी। अच्छा, अच्छा। और का? चला ठीक है यार, लाओ नेवतो दे दे यार। देत ही। ये बताओ, पनिया लाई कि रहे दी? पिया देबे ठीक है, और न पियोगे तो कोनो बात ही नहीं ने। यार असल में ना फ्रिजिया में यार ताला मारा है यार। और घर में तो ताला मारे ना पावत है, फ्रिज में ताला मारता है यार। नहीं, नहीं, घरा देखा खुला रहा था, लेकिन फ्रिजिया में यार जनते यार, अब जे का यार, आप लाक करे यहाँ। ए भाई। अरे हमरे एक भाई करा के यार, अरे, गलत हो गया। जानते उन्हों कहाँ, उन्हों ने तो दे देब ना। यार देखो, जानता है, वहीं यहाँ ना बाजारे गाँव, साग सब्जी यार बोए यहाँ, जानते हैं। अच्छा ठीक है, नहीं काट बताई जाओ उनके, दे देब उनका ना। का हो, पानी निकाल ना सकत है, काट कैसे देबे? यार देखा भाई, अब जैसे समझा, ना देबा, ना देबा, हम आएंगे नहीं। रुका, लावत है कार्ड। हाँ, ला। अब पूड़ी खाए में मजा आए। मान के चला, ये एक हफ्ता का ठिकान रहे, ओकरे बाद फिर लौटानी होई। भैया, ई बतावा। हाँ। ई बरतिया मतलब टाइम से निकलबे कि बेटाइम में? अरे, उहे करीब जौन है तो 6, 6:30, 7 बजे तक निकारब, और का, पहले चल के का करे हुई? चुप मारे यार भैया। का भा यार? 3 बजे बारात निकाला यार। 3 बजे? हाँ, जइए टाइम से पहुंचा जाए। अच्छा। और जौन खाना मर मीठा बनत होए, हाँ, हाँ। पहले कह दीन जा भैया, एक चलावन चलाए दे हमका से। तब एकरा ही बतावा, का अपने सब गोरू भैंस ही का? अरे नहीं यार, हमारे कहीं मतलब खवाए ने, ओकरे बाद यार रात की 10 बजे दोबारा। यार बकरा, एक बात कही, बुरा ना मनबे। का? तू हमका दलिद्दर लागत है। देखो यार, अगर ऐसे कहा भाई न्योता ना हो, कहा न्योता ना स्वीकार कर, लेके जा सकत है। अच्छा, अच्छा, ले, उ तो बात के चलन कहे, और सबका लिया के आया है? बिल्कुल पहुंचबे यार। चलो ठीक है। हाँ। चल तो अबे कई जगह दे के न्योता। नहीं, नहीं, बांट ले यार, जानता है, बांट।